ना ले। आई गया तू पी के? अरे के तुमका हम? के, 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 के? चल, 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 घर में चल। के, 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 के? अरे हम हई। तोहार मेहरारू हम नहीं ने। भूल गया का? डार्लिंग। चल, चला घर में। चला। ए बिटिया, चहिया ली आवा। चला माई, चाय पी ले। हाँ बिटिया, द। तो ही बना। नहीं, कुछ नहीं चाहे। चाय पी लेहे है, बाद में होए जौन होए। ए दुलहिन, यहाँ आवा। का अम्मा? यहाँ आवा। ए बेटवा, तोहू आवा। आवा है अम्मा, का जानी का तोहू बतिवइया है। का भाई अम्मा, बोला? ए आवत हन। बेटवा। का माई, कैसे ना दुनों मिलक बोलावत है? कुछ बात बा का? एक बात हम ई बतावत है। हाँ। कि आज तोहरे बहिनी देखे ही आवत हन। अरे बहिनी देखे आवत है? अचानक कैसन? हाँ। अचानक कैसन के बहू, कई दिन के बा? कई दिन के बा का? लड़की है, इन्हें शादी बियाह हो जाए और अच्छा ही बात है। नाहीं, पगलान है का माई? तू दिमाग में कुछ होई कि बा का भाई, कुछ जानता ही नहीं, बैठ रहा, ठहराओ ना पूर्वा। अच्छा चुप रह, शादी करब जरूरी बा। आज देखा यही, जाए के कुर्सी फुर्सी लगाए देत जा। अरे तोरे दिमाग में गोबर घुस गया का रे? इतनी कम उमर बाटे, और अबहीं जात हो शादी बियाह करे, उनकर जिंदगी नरक बनैबू का? हे दुलहिन, जितने जल्दी लड़की के शादी के उतने ठीक बाटे है। पानी वानी पिए के तनकी कुछ इंतजाम कर दी है और जा कुर्सी उर्सी अपन लगाई दे। नहीं, अबे शादी बियाह ना होए। अबे शादी बियाह ना होए। काहे ना होए? अरे हमारी माई, तोके क्यों दिमाग में लगत गोबर भर के भेज देस का? के आ रहा तेरे लगे? इतना कमजोर, इतना नरम कमाई बाटी नो, वो ससुर के धक्का थाम लेइहैं। ससुर में जाए के बाद कितना जिम्मेदारी होत। चला भाई, 4 साल बाद ओकर बियाह होए। बेटवा हमार कहा माना, जवन हम कही ओके करा, काहे कि तू सब सठियान है अपने मन के। अरे हमारी माई भाई पढ़त लिखत बा, जानत है ना, कहाँ भाई हम पढ़ लिख लेब, अपने पैर पर खड़ी हो जाए तब अपन शादी करब। अच्छा, उ आपन करे कि हमें करे के बा? तोहई करे के बा। न मनबी? न मानब। हर एक काम में समय से अच्छा तब लागे। का हमें बुला ली जब माना माने के बाद? तोहे मनावे के बा हमें, तोहू माना। तोसे ही बिन बेटवा पतोह है, बतावत है, एक लड़की देखे ही आवत है, जाए के ओके देखावा तकावा, अपन साफ सूफ कर दे जा, कुर्सी मेज लगाई दे, पानी सानी पिए के इंतजाम कर दे, चला। जबरदस्ती तो हूँ रेलत हो, कुछ समझाए के बाद समझ में ना आवत। हाँ, सुना हो, अपन जैसन कहा वैसन करा। ए पैदा के है बाटे ना, जब मन कहे तब मन कहे तबे बियाह कर दे। ई कौनो बात ना बाटे है, जब नहीं, हमारे सब कौनो अधिकार ही नहीं बा, इतनी कम उम्र बा, भाई बियाह जात हूँ करे, देखुआर आवत हन जा करा, हम सबके का जात है करा? अरे काहे ना, तू सब ना कुछ है, तोहे सबके ना करे के बा, हमें सबके का मालूम दे, एकदम फ्री में जान छुड़ावे चाहत हूँ, ऐसे थोड़ा जनवा छूटे, सब जने करा, और लड़की के शादी घर बार मिल के बाटे है तो करा ही के बा। चली इंतजाम कराई। लड़की हमें बिना देखा चला था कि अपना बिना देखा चला था? तू काहे के रे? देखा था, ये दाई पोत एकदम लवंडा भा है। अरे तो ससुरऊ, तोहाई बिना मेहरारू देखत है, तो का समधिन हमार हमें न निहरी है? मतलब बुढ़ाई में तो एकदम देखत है, छूटे ना तो। एक बात बा बताई, तो ये अपन आदत सुधार ले, जौन थुकुर देत है, पचर पचर मुँहे मारत है, पहले का बैग पकड़ बता। हाँ, लाओ दे। और जवान है, भचर भचर करत है, बुढ़ाई बे लवंडा भाई, ससुरऊ भाई, हम कैसे बुढ़ान है, बताओ हमें। हमार जवानी ना तोहका देखाता। और एक बताओ, तोहका हम ही कहत ही, इतना दिन से समझावत है, भैंसवन मतिन जाबे बाजारे से ली लेबे, तोन फेंकत है करे, कैसे जौन बियाह होए तो वही चलते हम तो ससुर परेशान है, लड़की ये फेल न कह दे, बड़ी आफत हो जाए। तू टेंशन जिन ले। हाँ। बियाह हमार दौड़ाए के होए। अच्छा होए ना? हाँ। हाँ तो चला ठीक बा, बियाह देखे दौड़ाए के जौन है, भचर भचर खाली खाई लेबा, तोन फेंक के यहाँ से लदिया के टार बस, तो न खेते के न करनी न करतबे के। हाँ। बियाह हो जाए तो दौड़े जाना। चला देखे। हाँ। संभार के रहे। संभार के हम बाटी। कहो बाबू। हाँ। फॉर्च्यूनरवा चली कि महिंद्रा एक्सयूवी चली? ए, गाड़ खोदे किलनी, दुआरे होय भजन, बाप के जवन बनाई चीज पे फॉर्च्यूनर और थार गोहरावत है। ससुरऊ, कमाया जिन जैसे जान पड़े, कमाए के दे हा, बाबू के जेब में भरे हा। फॉर्च्यूनर चली, एक्सयूवी खड़ी बा, वही से चला। तो बाप के बनाई बेटवा ऐस न करे, तो उनका पड़ोसी ऐस करे का? भैया, मेहररुआ ले आया, वो कह दिया, बाबुआ से हमारी है। अच्छा बाबू, देखा बाबू, तू गलत बोलत है। आ, निहंगमई वाली बातें करता है, बुढ़ाई बेला तो का बाबू कमा के यहीं कमा के ना जिन ली है। कमा बने। अब जल्दी जल्दी, खाली बहस जिन कर ज्यादा। एक बात सुन ले बचई। का बाबू? तोहका बताई देत है, हमका ले चलो तोहका साधनाई में। हाँ। वहीं चल के। हाँ। लड़की ध्यान से तै देख ले, बाद में हमार दोष जिन दे, बताई देत है हम। तू टेंशन जिन ले, एकदम हम ध्यान से देख ले। अब इतना ही ना, यह सुन ले। का? वह चल के ससुरऊ कहे, अगर रच्चो निहंगमई पना किहा ना, हबुआ के लाई, लागी पाई खाई लागी, और ऊ करे लागी नंगाई ने, लागब वही काटे की। नहीं बाबू, टेंशन तू जिन ले, हम कुल ना करब। एका जान लिहा, निकाल के मारब कहियो पनही खींच के। नहीं, नहीं, नहीं। और जे गाड़ी चलाओ। चला ठीक, बैठा। हाँ, जे गाड़ी चलाओ। बैठा, बैठा। गाड़ी चलाओ, हम बैठत ही। ससुरे, खाली भात एक महंग है, बनाई देत ही, तो उड़ ले, जब मर जात ही, ले है पता चले। बाबू। हाँ। चला उतरा। हाँ, चला। आवा। आवत है ससुरऊ, तोहरी के नाय लवंडा थोरो है, कूदत चलत। अब एक बात सुन बचई। का बोला? दुआरे पहुँच गया है, फिर तोहका समझाई देत है, कौनो गलती किहे जिन। न ससुरऊ ही बुढ़ा के मर गया बा, बियाह होए ना हमार तब होए होवाई के बा। चला ठीक बा। हाँ, हम इतना बताई देत है। ठीक। बस। मलकिन। का हो स्वामी? आई गएन। आइ तो गए, लेकिन हमें अच्छा नाहीं लागत। इतने कम उम्र में अपने बहन के शादी कइ देत हा, हमरे आगे पीछे रची अब का करी, अब माइये जौन गोड़त है ना, हमें का। हमरे आगे पीछे में आवा, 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 चाचा। आवा, आवा। अरे बचई, यह जान लिहा कि रोड तोहरी है बहुत खराब, खुश रहा, खुश रहा। बैठा, बैठा भैया, बैठा, बैठा। रोड तोहरी है बेटवा बड़ा खराब बाटे। अच्छा, अच्छा, आवन कौनो दिक्कत? दाव दिक्कत ना बचई, बड़े आराम से पहुँच गया। ये प्रधान जौन है, अपने प्रधान से कह के रोड ओका सुधरवाए बचई। मलकिन, जा पानी वानी लेके आओ फट से। कहाँ बाटिन माई तोहर भैया? अरे माइयो है न? हाँ। हाँ, हाँ। तो और बतावा? और कुल हाल चाल बा बेटवा भले, बस पहुँच गए है, जान ला कि पतो आपन देख ले, कुल जान ला पूर हो जाए। चलें, ठीक हो। हाँ। हाँ। आज टाइम देखते ही हा, वो समय जमाना कहाँ चलक, बुढ़ाई अवस्था में काव ठीक है, ना ठीक है, कुल जानत हा। धरा, धरा, धरा। और गेहूं वहूं ठीक बा ना? गेहूं बचई कुल ठीक है बे, गेहूं बा, सरसों बा, आलू बोए है, यही जान लिया। 2.5-3 बीघा आलू ये बोवाई दिए है। अच्छा। जाना, हाँ। चलें, ठीक है, पानी पिए, ओकरे बाद आगे बात बढ़े। पियत है, पियत है पनिया। बाबूजी, जौन पनिया पिए। पियत है पनिया। अरे बेटवा, हमारी है जान लिया ना कि बहुत संस्कारी। चल अच्छा ठीक है, हम तैयारी करवाई लड़किया के। तैयारी करा, तैयारी करा भैया। ठीक, ठीक। बाबूजी, खाई? ससुर, ओ, तू तो एकदम फाट बरत कौनो चीज ये देखत है। खाई, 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 खाई। हम खा ली तो खाया। नहीं, नहीं। ये, अरे ससुरवा नहने देखी है। उन्हें देख, उन्हें जब देखी तब जानी ना। धीरे आराम से कई थी। एक हू, एक हम। हे, बिस्कुटवा बड़ा नगद बेटवा। ब्रांड वाला, ब्रांड वाला। ब्रांड वाला तो भाई, तू ही चपहरे परा रहा हमें। वही कोई खाए है तब आज भाई। भैया सारे बियाह हो जाए, कैसे बाकी कई दिन पता चले। जल्दी खाए, उन्होंने आई हूँ, देखबो कहीं, कहीं कि इन्होंने अतायो ताई हैं का एकदम। हे बेटवा। का बाबू? जानता? का? पानी पी ले है, आराम से शांति से रहा और बढ़िया से लड़की देख लिया, पूछ पछोड़ लिया, तोहरे नहीं आज, बाकी तो हम तो ससुर बटवाई के। पनिया पी ले बाबू ना। हाँ, पनिया पी ले, बटलवा जिन चोराई ली है। ना। हाँ। बाबू। हाँ। ठंडी के महीना हो, हमें लोग समझत हैं कि जुकाम हो जाए, सर्दी उर्दी हो जाए, गरम पानी दे बाटे। ए, लेकिन एक बात बताई ने, बताई? का? हम केतनो तोका मना करी, जिन करी, जिन ने, धीरे से पाए गत्ते चुराई ली। ठीक बा, ठीक बा, ठीक। अरे तब। हाँ, जौन पाए गत्ते से मार दे सटते। ठीक बा? हाँ, ते शांति से बैठ, आवत है ना, आवत है। ठीक बा। बाबूजी। हाँ भैया, बताओ। आप लोग हुकुम करे तो लड़की के बुलाई। बस भैया, बस बेटवा दिखाई दे। बुलवाई लड़की? चलो ठीक है। तो कह दे आवे। हाँ, लड़की के बुलावा, देख ले। चला बेटी, सहूर से बोलू डोलू ने। ठीक, हाँ। बाबू। का हो रे? लड़की आवत, हम देख रहे। ससुरो, इहे कोनवा से देखा, इहे कुल देखा, इहे जिन देख रही है समनवा। यार, ताका, वाह, ताका। रख दे बिट्टी। धई बिटिया, धई दे, धई दे। खुश रहा, खुश रहा, मस्त रहा, मस्त रहा। बैठ जा। बैठ। चुप ही न रहते ससुरवा, तई तो एकदम पगलवा लिही, बेइज्जती करा देबे का हमार? जवन कुछ पूछे उछे के होए पूछ ला, हमार लड़की बहुत तेज तर्राक बा। नाही, कुल पूछ ले बिटिया। कहाँ बाटे न बेटवा? बेटवा बुलावा, समधिन बुलावा। आवत होइहीं, कतौ हर हर होइहीं। हाँ, समधिन जय राम जी की। राम राम। बाटू भले? हाँ, हाँ, हम भले है, आपन बतावा तू कैसे? अपन औजिया जागत है, कब्बे तोहार इंतजार करत रहे है, अबहीं का आवत हऊ? अबे तोरा सजा हन का लागत? बाबू। का रे? का झाँकत है? अरे ससुरे, उ देखाई न देता हमका, तो देख रहे तो ही कइले। बुढ़ाई है, लेकिन तोरा सहूर ना बाटे। अरे ससुरबा, चिल्लो जिन, यही बेइज्जती जिन करवाओ हमार, हमें दिखाई दे। मैं देखो जे, मुँह बनाई के। हम ना जानता तोर नीयत इतनी गंदी बा। बा गुस्सा चल, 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 हटा यार, हमें देखे दे। बिटिया, अरे मुड़िया ऊपरा कइल बिटिया, हमहू तहार बबुआ ही है। ससुरे चलबू त बाबू के लोटा पानी मंगिहे त घुघुटा काढ़ के एतना चलबू त गिरभराइ जाबू, मुँहे के माटी लइ लेबू। ए बाप बुढ़ऊ, रे, मुड़वा उपरवा का, का बतियाई चाहत है तू? ए ससुरवा, हमार बिचवा में टोका कराते, टोका कराते। हमका कहा कहीं पूछे पर छोड़ दे। जवन बतिया हम बतिया, तू फालतू ना, मूड हमार खराब होता है। तब ऐसन कर। बियाह हमार होए, तोहार होए। तोर बियाह होए चाहे जिन हो, हम चला जाता बनी कहीं। अच्छा, बैठा, बैठा, बैठा। ससुरा ना, उन्हें अच्छा, बतिया, बतिया। फक के हैं। तो बिटिया कितना पढ़े हो? बाबू, हम 10 में है। अच्छा बिटिया, 10वीं में हो? बाबू। का रे? एकदम परफेक्ट बा, लल्लन टाप। का ससुरवा, जाई कही त हमार बेइज्जती जिन करा। लल्लन टाप, लल्लन टाप, तोहका तो ससुर 10 साल छोड़े होई के बात है। बुढ़ाई गया था, बाप तहार बाटे, बियाह कइ दे, तू परा रह जाब। कही कि चलवाओ जिन, हमका देखत हन, बेइज्जत कइ देही हमका। तोर बियाह हो जाए तो तने निक जा। हमका पूछे पर छोड़े, जौन पूछत है। बतिया सही कहा था। हाँ, चुप, एकदम चुप। खाना बनैले तू बिटिया? हाँ बाबू, हम कुल बनैले। आलू कोहड़ा के सब्जी बनैले, पनीर बनैले, पुलाव बनैले, पिज्जा बनैले बाबू। और का, हम खाना में एकदम एक्सपर्ट है। अरे समधी। हाँ समधी। हमार बिटिया इतनी गुणवान, इतनी धैर्यवान, अच्छा, अच्छा। इतनी संस्कारी बा ना, हाँ। कि जैसे कहबा वैसे रहे, जवन कहबा तवन बनाए, खियाए, सिलाई, बुनाई, कढ़ाई सब कुछ करत है। अच्छा, अच्छा, कुल कइ लेत है? हाँ, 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 हर गुण से भरी बा। सिलइये आवत है? कुल आवत है। देखाओ कहिया तालर पालर? कहत है कुल आवत है। अच्छा, अच्छा, अच्छा। हर गुण संपन्न बा। ए बाबू, एक हमार बात सुनबे? बताओ। पार्लर उलर कुल आवत ने, हाँ। जरूरत पड़े तोहर चड्डियो सी दे। बाबू सारे, तू तो एकदम ने चड्डिया, चड्डिया एकदम। अत्ते मचा कहत, चुप रहो। तब समधिन हम ई कहत रहे ना, हाँ, हाँ। बिटिया तो तोहार हमें एकदम ठीक लागता। हमार ई तनके विचार रहा है कि लड़के लड़की आपस में बतियाए लेते, तनके नगद रहा। तोहार कहा भी हौ ठीक बा, जैसे हाँ। कहा वैसे ही हमें कुल मंजूर बा। हाँ, सोचत ही तनके बतियाए लेते और बढ़िया रहा, आपसे में समझ लेते ना, आज के जुग जमाना देखते ही हो। बिल्कुल सही। हाँ, जुग जमाना देखते ही हो, ई बात तोहरे बगल में हम बैठब, समझी ना बेटा, हुआ हमार बिटियो। तो समधिन बैठाई दे। बैठाई दे, हाँ। समझी तू उठ जा, लड़किया पे बैठ जाए, ना चला हम सब निकल चली। नहीं, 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 बगल में बतियावे दे। अच्छा, अच्छा। हाँ। बाबूजी पे बैठ जाए। हाँ, रचकी नगद से बतियाए। कहो समधिन। हाँ समधी बोला। बेटउआ हमार देखत हऊ पास बा न तो हैं? बेटउआ तोहार हमें एकदम पास बा। हाँ। हाँ, हाँ। हाँ, तो हऊ पास ही हऊ हम। तब समधिन, बात आगे बढ़ाई जाए। हाँ, हाँ। हाँ। समधी? हाँ, बोला। तई रुका, अपने बेटवा पतोह से पूछ के आवत है तो बताई। अरे भाई, पूछ ले, पूछ ले, एकदम जरूरी है, हाँ, पूछ ले। हाँ, हाँ। पूछ के हम आवत है। का माई, किसे नहीं लिया के आई है? ई लिया के आए पूछे भी ने। हाँ। देखा लड़किया ठीक बा? लड़किया तो हमें ना ठीक बा। हमें तो कुल चीज ठीक बा, काहे ना हमें ठीक रहे? शेरे जांग है, सोकर मुँह बाटे, न पता चलत कौन लड़किया है, कवन बाप है। उ दाढ़ी मोछ पाक गवा, बच्चा ऐसा लड़की बा भाई, अधबुढ़ गई ही लड़किया हेरे, हमें तो रचकियो ना पास है। एकर मतलब का तू कहू? उम्र ज्यादा रे माई, उ ऐसन लड़के ना बाप, अपने बहिनिया के देख कितना उम्र कम बा। हमें उम्र ना लेवे देवे के बा। देखत है बा, तोहरे बा एकर औकात, फोर व्हीलर से आई हैं उन्ने, ओकरे खेत कियारी 2.5 बिगहा तो ओकरे आलू खाली बोई बे। हमें आलू लेके चाटे के बा, हर चीज रुपये पैसा ना होत। इतना ओकर सर सामान, उतना उ कहत है धन दौलत से बुच है उन्ने ना, हमार बिटिया आजाद करे, आजाद। हाँ, हाँ। का बा ओकरे रे? अरे, आजाद करे। बा, खेत कियारी बा, घर दुआर बा। घर दुआर बा, खेत बारी, जेसीबी बा, बोलेरो बा, ट्रैक्टर बा, 50 लाख के गाड़ी से आए भी कुले देखे गए हन, बौरान हन देख के। धन दौलत लेके चाटा मार, कम उम्र के लड़की बाटे ते। नाही, बिहान कुछ ना रहे तो जाए उहीं खपड़ा लड़िया चाटे का? हाँ, कहत रहिन ओकरे तबेला बाटे, 50 भैंस बाटे, दूधे तो नहाए। बिल्कुल सही। कहू सही बे, हमरे मन से नाही, हम ना ठीक बा। जानत है, बम्बई में इतना गाला, इतना फ्लैट, जान लिहा कि हमार बिटिया इतने आजादी में चली जाए ना, तू सब खाली करेर बा, करेर बा। जान लिहा कि ओकरी ने घर दुआर हेरे न पाइब हम। ओकर दांत जैसन बा ना, हमें लागत पीबो करत है। अच्छा, पीबो करत है। फालतू ना विचार कइया। हमें तो रचिका 100 में एक्कौ परसेंट लड़किया ना सही बा। ओकर बाप जानत हो का, का 10 साल ओके पढ़ाई छोड़े होइ बा, पता न 2-4 तक पढ़े बा कि ना पढ़े बा। राजू, अगर बियाह भा होत तो ओकर पहले ना बिट्टी के ओकर लड़की भई होत। हाँ, सही बात हो। भैया, तू सब हे, हमार प्रॉपर्टी देख के बियाह ना होए, ना होए, ना होए। होए, होए, होए। हम अपने बिटिया के राज में करब त करब। इतना ओकरे अरबपति हउवै है, खरबपति हउवै है, हम ओका छोड़ब ना। तोहरे सब कहे के हम छोड़ब ना, हम करब बिटिया। भाई, 10वीं में पढ़त बा, अन देख लीन तनी से का ओकरे प्रॉपर्टी बा, तुरंत ही चलते ओकर थोपा ही चलता है। कौन प्रॉपर्टी बा? बड़ा बोलने आवत है। खाली जोड़ के हेर देई, बिहान खाली आलू के हेरे के बाद जोड़ के तोड़ हेरत है। खाए बिना घरे मरत रहे, पुटपुटात रहे, बड़ा बखान। हाँ, तो हमने जिन कहू कोनो बात होई तो। हाँ। हाँ, हमने जिन बोले आऊ कहू एको चीज। करा जौन तो कर मनमानी करे को करा। चल मालकिन, हमने चले। मनमानी करत है। बतावा, हमार बेटवा पतोह झूठा खिलाफ है, ओकर आजादी नाय देखत है, केतना आजाद बा, अरबपति खरबपति फोर व्हीलर से आए बाटे, ओकर देखत है दुआरे बम्बई अलेट फलेट गाला। अरे बप्पर, हम कहाँ बताई, हम बताई नाय पावत है, इतना उन्हन के धन दौलत बा। लड़का रचका करे रही बा, ऐसे का होत है? हम करब तो ही करब, काहे जनहन के। वैसे तू बहुत स्मार्ट लागत हऊ। काहे के हम सुंदर ना लागब? लोटस के फेशियल करवाए महीने में चार दाईं। अच्छा, अच्छा, तबे देखत है बहुत सुंदर लागत। तोहार हथवा हथवा एकदम गोर अंगार बा, बहुत निक लागत हऊ। लेकिन तू हमें ना निक लागत है, पेट निकाल ले जैसे भैंसा होइ गया है। अरे यार, इतना जवन हो, हमके कितना कमी बाटे, जवन अच्छे से खात पियत हई, तंदुरुस्त हई, बना हई। जब जेकर खाए पिए कमी रहे, उ कहाँ से मोटाए? हम तो खात पियत हई, रजवाड़ा स्टाइल में रही तो मोटाब ना। कई तक पढ़े हैं? पढ़ाई लिखाई के बात तू कह दहू, अब छोटी मोटी बात, इतना सरवा हम बड़ा आदमी जवन हो, फर्स्ट क्लास चार तल्ला मकान, फॉर्च्यूनर में टारी थे, BMW Mercedes से चली थे, पढ़ाई लिखाई हमरे सामने का हो? तब वो बतावा, कई तक पढ़े हैं? दुई तक हम पढ़े हैं। दुई तक? हाँ। ई कौन पढ़ाई होत है? कहा थई ना, हम इतना बड़ा आदमी है, हमरे लिए पढ़ाई मतलब कुछ ना होत। पढ़ाई क्या चीज होत है? और का पूछे चाहत हू, बस पूछा फटाफट। अच्छा बतावा, तू पीता उता तो नहीं? बे, यार, छोटी मोटी बात कह दूं, जहाँ हमरे 10 ठे दोस्त यार, जब आइ जात हैं, चखना फखना लेके आइ जात हैं, तो का पैक हमहू लगाए लेइत है। इतना बड़ा आदमी है, अगर ई कुल न करब, तो हमार कैसे चले? लेकिन हमार बाबू कहत रहेन, दारू वारू न पिए चाहे। दारू वारू आज डेट में फैशन है। अगर आज के डेट में अगर बड़मनई दारू न पी तो जना ही कैसा बड़मनई है। अच्छा, जाए, जाए दे, चला जिन। अच्छा, एक बात बतावा। का? कि उन्होंने लड़की से चक्कर उक्कर तो नहीं तोहार? बे, आई है तू बात कही दू, छोटी मोटी कुल बात हमसे जिन करा। ज्यादा ना, दुई गर्लफ्रेंड हईन, मौके पर से चार पांच रहीन, लेकिन छोड़ दे दुई ठाइन। लेकिन जब तोसे शादी हो जाए तो उन्हें छोड़ देब। सही में छोड़ देबा? हाँ, एकदम छोड़ देब। तब तो ठीक बा। और तू कुछ पूछबा? वैसे मिलाए जुलाए के हर एंगल से तू हमें पसंद हो, परफेक्ट हो एकदम हमरे लिए। लेकिन तू हमें नाहीं पसंद है। काहे? अच्छा बता, तोहार उम्र कितना बा? ज्यादा ना हुए, 45 साल। अबे हम 16 साल के हई। अरे तो 16 साल का हो तो वही 24-25 साल का अंतर, वो तो ना चलत आज के समय में। लेकिन तू हमें नहीं पसंद है। काहे के? इतना तोड़ निकाले है यार, तुमसे के बियाह करे? बुढ़ाए तोहार मूड़े में एक बार पक, दाढ़ी पक गई। बतावा, हमार सखी देखी का कही, बुढ़वा से बियाह करे हैं, हमें नहीं तू पसंद है। अरे हमसे बियाह कइ देबू, राज रानी के नाय रहबू, रानी बन के ऐश करबू पूरी जिंदगी, फॉर्च्यूनर में टहरबू हमरे संगे, ओकरे बारे में सोचा। हाँ, वही हमार सखी जौन हमें ताना मारे, बुढ़वा से बियाह कइले, वही पैसा कइले, हम ना करब तुमसे बियाह। हमसे ना बियाह करबू? नहीं। लेकिन हम करब तोसे। हम जात अपने माई से मना कर, हम तुमसे बियाह ना करब, जा। बाबू, जल्दी आवा। अरे माई, माई। बतावा तू, ये हमार बियाह हुआ, ये रहा, बतावा। लड़किया में फेल करके चली गई, अब का करी हमको? तहीं कुछ कहे होबे, तहीं कुछ कहे होबे। कुछ ना हुआ, हमसे पूछत रही, कुल बताई दे। कहा तोहार उम्र के, तो हम कहे 45। ससुरो, ये तो मारा गड़बड़ कर दी है। अब कहा तू कई तक पढ़े, हम कह दे दुई। कहा गर्लफ्रेंड कई ठे, हम कहे ज्यादा ना, चार पाँच रही, मौके दुई ठे। अरे ससुरवा, तई तो कुल लोप कर दी। तोहका ससुरो काट कपट के बतावे क्या है, का तोर उम्र पूछत रही है, तोहका 25 साल बतावे में का भरा? अरे बाबू, का बताई, हम तो सरवा, हम ई सोचत रहे जितने ज्यादा बताई उतने खुश होए उ। ज्यादा बताए खुश होए ससुर, जैसी रुपया बतावत रहा, ज्यादा बताए तो खुश होए। अरे बताओ तो का 25 साल का है, खाते पीते घर बाबू, है। कौनो कीमत पे लड़की हमें चाहे, लड़की शादी हमार होए के रहे, चाहे नाहीं तो हम मर जाए बाबू, हम फांसी लगाए ले। ए ससुरवा, ई तो कौनो कीमत पे चाहे पूरा सारे जितनी प्रॉपर्टी बाटे बिचाई जाए चले, लेकिन ई लड़की शादी होए के रहे चाहे हमसे। का ससुरवा के देखा, प्रॉपर्टी बिचाई जाए चले, इनका चाहे है लड़की। हाँ। तो चुप रहो, तो चुप रहो, हम बात करते हैं एकदम। हाँ, बतियाओ, जल्दी करा, बुढ़िया से बतियाओ फटाफट, अब बोले जिन एकदम। ठीक बा, ठीक। एकदम बोले जिन, पगलाई करबे तो निकाल के पनहिए मारा, कहिए पनही तो का। ठीक बा, ठीक बा, कुछ नहीं बोले, कैसे हो खाली मैटर तू सलटावा और जल्दी करा हमार शादी करावा। ससुराऊ मैटर जाना जाता है कोर्ट कचहरी मैटर समझावा। जल्दी जा, जल्दी जा। चुतंगड़िन वाली बात करा। जल्दी जा, बुढ़िया से बतियाओ फट से, जा। जल्दी जा, सेट करावा। हे माई, इधर आओ, पिछवारे आओ, इधर आओ। हम ओसे बियाह हुआ करब और हमने, जानू कि नहीं? ई का हौ? बतिया का हौ, कथा बिना ना करबू? हाँ, वो ओकर उम्र जनतू नहीं कितना, हमका का बताए से? 45 साल का बतावा। अबे हम 16 साल के, हम 45 साल बुढ़वा से ना बियाह करब, जा। अरे बिटिया, तू जनतू ना है। का ना जनती हम? बड़ा लोग ना उमरदार हो जाते हैं तब शादी होत है। तो हम जाई बुढ़वा से बियाह कइ लेई? अबे तू जनतू ना है, ओकर लिवर किडनी कुल खराब हो जात, का होए, दारू पिए थे इतना, हम ओसे बियाह ना करब, जा। करे बिटिया, राजा महाराजा दारू पियत हैं, 8-8 सौ के दारू आवत है खम्हा खम्हा, और केहू का औकात बा पी ले के दारू? अच्छा बतावा, खम्हा पिए त गर्लफ्रेंड ओकर दू तीन तीन ठे बा, हम सवत के साथे थोड़ी न रहब वहीं जाई, हम ना ओसे बियाह करब, जानू कि नहीं? हैं, तोहार बियाह के था भी ना करत हई, तू जाबो तो के सुधार न देबो। नाही मम्मी, हम बियाह ओसे ना कर पाएब, बस ओकर उमर, जे हमार सखी देखी, हम कहत रहे हम एक हीरो से बियाह करब, तू बुढ़वा से जाई करवाए दो हमार बियाह, हम ओसे बियाह ना कर पाउब। हीरो हो हीरो, तू कहाँ समझो? हे माई, हम तोहर गोड़ पकड़त, हम ओसे बियाह ना करबै। चल बिटिया, तै ना, नाही, हम तोहर ओसे बियाह ना करबै। अरे बिटिया, तै कुछ ना जानती, राजा महाराजा घरे जाबी त इतने आजाद से रहबी। हम कुल जानित, हम बुढ़वा से बियाह ना करब। इतना प्रॉपर्टी बाटे है ना, तै रुपया पर के डोलबी, रुपया पर के अइबी जाबी, करोड़पति है। ओकर देखत है बम्बई में लेट फलेट करोड़पति हो गई है, आला गाला। कहाँ तक के बताई तै हम बताई ना पावत, ACB, JCB, tractor, Bolero, ओकरे का ना नहीं है। भाई, हम बुढ़वा से बियाह ना करब, चाहे जौन हो जाए, हम भाग जाब चले, लेकिन ओसे ना बियाह करब। कैसे भाग जाबू? अपने मन के भैया भाग जाबू? आई है अपने मन का है। चल चुप मार के। हम ना जा करब ओसे बियाह। हमका जबरदस्ती कराओ, हम थाना फोन लगाए देब, तो उनका पुलिस उठा ले, जानू कि नहीं? आओ अच्छा। ए समधिन, सुनत हऊ? अरे अइबू लगा बैठबू तनकी। हाँ, हाँ, आए। आवा, आवा, आवा। और बतावा समधी। और कुल ठीक है भाई, बतावा समझ लिहू कि नाय, कुल संतुष्ट भऊ? हम कुल समझ लिए समधी। हाँ। काहे से हमें कुल पक्का बा, तोहार लड़का हमें सही बाटे, तोहार धन दौलत जितना जितना मतलब कुल तोहार बा, हमें कुल मंजूर बा। चला ठीक, सही कहू, पास कैलू नहीं, जवन सार निहंगम बेटो, एकर बियाह न होत, कुल तो भड़काए दे रहा बेटी, बस बढ़िया केहू। तब दिन पाती धई जाए बियाहे के। बस समधी, अभी दिन बार धइला। हाँ। हाँ, अब लड़की के बियाह कइके लेके आई। अच्छा, अच्छा, फिर जौन है दिन पाती धइले, बेटउआ के अपने बोलाए ले। अच्छा, हाँ, भाई, बेटउआ के समनवा दिन पतिया धराइल, तबन बियाहवा होए। अच्छा, अच्छा। हाँ, दिन पाती धराइल, यही लागे बोलाए ले। ठीक है, ठीक है। हाँ। हे बेटवा, हे, यहाँ आवा। बोलाइल भाई जरूरी, बेटवा पतोहे के राय ले जरूरिया ही होत है। दुल्हनिया। बेटउआ बोलाइल, दुल्हनिया त कुल तोहरे बाटे है। हाँ माई। अपन। बेटवा दिन बार धइला। अरे जवन हो तू अपन समझ ले ना, हमें का रहब जरूरी हो का? काहे? अब दोनों जने समझ ला, हमसे अरे त बेटवा, ऐसे नाय कही जा, तोहार महतारी हईन, समझता ही हा कुल। माइये के ऊपर हमरे कुल बा, हम सब कुछ ना है, हाँ। अच्छा, अच्छा। हाँ, माई मालिक, अकेले। मालिक, मालिक, तोहार हाँ, माइये है। माइये है। धइ लो। दिन बार अच्छा बतावा, कंफर्म करा। बेटवा ते आए रहा, कहत बाटे जवन तू सब करबा उहे सही बा। अब यही कहत रहे हैं। हाँ। अगले जौन है, हम, यही पुण्यवासी के बड़ा निक दिन बा। अच्छा। समधिन, हाँ, बड़ा निक दिन बा पुण्यवासी के। हमार यही विचार रहा, पुण्यवासी के दिन पतिया धइ लिहे जाते, हमहू रोटी पाटी बड़ा सकेते बा। अच्छा। रोटी पानी होई नाय पावत, बियाह शादी कैली बा, कम से कम रोटी पानी बने के दे बिटिया तोहार, जानू। ठीक है, ठीक है। हाँ, तो ए समधिन, कुल तो होइ गया, हाँ। बातचीत होइ गया, दिन पाती होइ गया। अरे पनवा खाऊ ना, समधिन, एक ठे पनवा खाए ला तवा से। अच्छा ला समधी, तू खाए ले जा, हमार तो घर है, हम खाए ले। अरे राम राम। समधिन है जान लहू ना। हाँ। पनवा निक रहबे की है। हाँ। लेकिन जान लहू तू पनवा हथवा छुइ जहू ना। अच्छा। यह जान लहू तू एकदम तबीयत खुश हो, पनवा चार चाँद लग गा। अच्छा, अच्छा। हे, समधिन हो। हाँ। तो हाँ, ऐसी खा ले, खा ले। दे, अच्छा, मैं खा लेत है। तो समधिन, चली चला हो क्या? हाँ, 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 अब चली चला हो। कौनो गलती हो बताओ समधिन। नाही, कौनो गलती नाही। हाँ, कौनो गलती हो बताओ, हम चलत है। ठीक है, ठीक है। चला, दिन बार समझे रहा। हाँ, हाँ, दिन बार समझत ही है। चला, ठीक है। चलत है, मैं कुल तैयारी करे। एकदम, एकदम समधिन, तू अपन दिन तैयार कर। बतवाए है ना कि अगले पूर्णवासी जौन है आवत है, पूर्णवासी के पक्का समझू, हम बारात लेके आऊ। ठीक है, ठीक है। हाँ, चल भाई। चला, राम राम। राम राम, राम राम। बियाह हमार गड़बड़ाइ गया। अरे, अरे। अरे, उठा रे। बियाह हमार गड़बड़ाइ गया, राम ना देता है। काटी दी बाबा। बियाह, तू तो छोड़ हो दिया। कैसो कैसो मनाइ के आवत है बियाह, अब बोले जिन तो मार के चल। का, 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 का? अगले पूर्णवासी तो बियाह तय कर दे। भाई, लड़कियां जुगवा लाता कहे बेइज्जत कर दी का हमको एकदम। अरे बाबू, हम बजा, तुम जरा सगाई डांस करा जाए। नहीं, चुप, चुप, एकदम चुप। चुप मार के चल, चुप मार के चल। चलो, ठीक है, चल, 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 हाँ, चल। एक महीना बाद। उतरी चला दुलहिनी। अब का लजानु, उतरी चला दुलहिन, अब का लजानु। तब तक कहूँ हम ससुर घर जाबई, तब तक कहूँ हम ससुर घर जाबई। ससुर घर आई गऊ, अब का लजानु, ससुर घर आई गऊ, अब का लजानु। उतरी चला ए दुलहिन, अब का लजानु। तब तक कहूँ हम जेठ घर जाबई, तब तक कहूँ हम जेठ घर जाबई। जेठ घर आई गऊ, अब का लजानु। अब माई कितना हम मना करत रहे, हम बियाह ना करब नशेड़ी घर के, लेकिन वो हमसे ऊपर हो बियाह कइ दे हैं। अब का करब, बियाह तो होइन गवा भाई, जिंदगी तो खराबे होइ गवा भाई। जितना होइ सके तो हम कोशिश करब उनका सुधारब। नशेड़ी गजेड़ी मनई तो हमार नरक मचाए दे जिंदगी। हे भगवान, तोहन भरोसे हमार बियाह भवा भाई, उनका तू सुधारा। हमार माई बाप तो हमार किस्मत फोड़िन दे हैं। The next day. हला, चाय पी ले। अरे, ई का पियत हा तू, हाँ? कहे रहा हमसे शादी के बाद कुल छोड़ दे दारू शराब, ई का होई बतावा? ई हमार जान हो। ओका छोड़ा, ला चाय। लेकिन अगर हम ना पियब तो एक सेकंड न जियब। ई चाय, चाय में उ मजा ना, जौन एमे मजा बा। छोड़, अब बियाह होई गया बाप, तू चाय पीबा, दारू वारू ना पीबा, समझा? हमसे का कह रहा, भूल गया? बतावा, का कह रहा तू हमसे? कैसन त हमें मारत है रे? हाँ? कैसन त हमें मारत है? तू ला चाय पिए, अब चाय पीबा, शादी के बाद चाय पीबा, दारू नहीं। और अगर तो हमें के न पिए देबे, हमें न पिया, तुम चौराहे जाके पिया। तू कतौ न से पीबा, सिर्फ चाय पिए, दारू क्यों न पिए? देखी कैसे तू दारू पियत है। अब हम चौराहे जाए के पी के आई, तब तुके हम बताई। अब जात हई। ऐसे कैसे तू चौराहे जाबा? यहीं बैठ चाय पिए। आओ। बैठे चाय पिए तू, चाय पीबा अब। हम चाय ना पियब। हमार जिंदगी खराब करबा तू। हम शराब पियब, खाली शराब। हमार जिंदगी बर्बाद करबा तू। हमरे माई बाप से का कह रहा, हम दारू छोड़ देब, तोहार बिटिया हमको संभाल रखब। ला तू अब चाय पीबे, ला पिए। का? हम चाय वाय कुछ ना पियब, हम चौराहे जाबे पी के आई। एक मारे हम कह रहे अपने माई बाप से मोसी दारू करा, गांजा पिए तो ओसे हम बियाह ना करो। कहते न माँ जिनकी नरक कहते। हम जाते फोन लगाई बताओ। हम कह रहे अपने माई से मोसे बियाह ना करब, दारू गांजा पियत, कह दे हमार जिंदगी खराब। कैसन रोवत हौ दुलहिन? अरे दीदी का बताए, सुबेरे सुबेरे हमके जाए चाय दे दे, चाय पी ले, दारू पियत रहन बैठ को। के? तोहार भैया। उन दारू पियत रहन? और का, इतना दारू पियन हमके मारेन, हमरे घर के हाथ ना छोड़ रहा हमरे को। तोहे मारेन है? हाँ। उ नदिया गड़ा ऐसे सबके मारत है पी के। बबुओ के मारे, हमहू के मारे, सबके मारत है। रोज ही ने एक रात से तनको गिरियाऊ अपन। चला। हम आई बाबू हैं ना, चला। No, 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 no. Darling, ए डार्लिंग। No, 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 no. बाबू, ए बाबू। No, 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 no. Darling, darling, darling. आई गया तू पी के? हर के तुमका हम? के, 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 के? चल, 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 घर में चला। के, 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 के? अरे हम हई। तोहार मेहरारू हम नहीं ने। भूल गया का? डार्लिंग। चल, चला घर में। चला। चला बाबू बुलाएन तो घर में चला। चला। हर के रहे दारू मत पिए, चाय पिए करा। गए हम अपन मन कइ लिहे। अरे, अरे, आराम से, आराम से। आराम से चला, आराम से चला, चला, आराम से चला। बैठा, बैठा ही। बैठ, बैठ। अरे, यही मारी कहे रहे। सार, दारू शराब पिए वाले बियाह कइ देहन, हमार जिंदगी नरक होइ गयो भाई। कौन है? पुष्पा। हेलो। हेलो। ए, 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 तू मत, फोन मत छू। हेलो। मेरे गर्लफ्रेंड का फोन। हेलो। बाबू। अरे हाँ डार्लिंग। कहाँ हो? कौन है? ए, पहले फोन दे। ए, बहुत बार मूड ना खराब कर। हेलो। हाँ डार्लिंग, बोला। केहू बा का बाबू? अरे केहू ना बा, बोला, पहले हमके फोन दिखावा। अरे! देखी के है। हेलो। हेलो। के हो? कटी, कटी। अरे मोबाइल छोड़। कट गई। हाँ डार्लिंग, बोला। हेलो। हाँ, हाँ। बाबू। हाँ, हाँ। कहाँ है? अरे बेबी। हाँ। अरे, दारू ठीका पाए थे तब तुम नहीं फोन किया, अभी फोन कर रही हो। बाबू। पहले फोन दिखावा। हेलो, के बोलत हो तू? बाबू, आप आओ। फोन करो जिन। हेलो। हेलो। अब मारू कर दे। बोल। देखा, हम कुल बर्दाश्त करब, लेकिन केहू से बतियावे ना बर्दाश्त कर, छोड़ा। बोल, छोड़। डार्लिंग, कहाँ पे हो तुम? बाबू, आओ आप। अच्छा, अच्छा। गहनौआ बगीचे में आ जाओ बाबू, मिलना। गहनौआ बगीचे में? हाँ। वहाँ से लेके चलेंगे तुमको रेस्टोरेंट में खाना खाने। हाँ, ठीक है? बाबू, हाँ, ठीक है। बाबू। चलो, चलो। देखा, हम कुल बर्दाश्त करब, लेकिन केहू से ज्यादा तू मिले, हम बर्दाश्त ना करब। अरे, यहीं रहा तू। फालतू मूड खराब करो तो हट जा, मार के तोड़ दे। हाँ बाबू, हम आ रहे हैं, बस 5 मिनट। ला, हमार जिंदगी तो होई गई नरक, बर्बाद होई गई। दारू पीते रहा रात दिन, मेहररुओ लगे गवा मिले। आवे दोन है ना दिगाड़ू के सलतिया कुल छोड़िन दे, ये तो हमहीं छोड़ देही, ये तो मेहररुआ छोड़ देही। दारू पी रही, दिन भर दारू पीही, रात भर मेहरारू लगे जही मिले। आवा तू, देखी तो है, केतना बतियात। आवे नदी गाड़ू तबे नहीं बतावे। मेहरारू रहत पे गर्लफ्रेंडे से गहन मिले। आवे दे। ए दुल्हन, का जन के फोन करे बा, कहत बा कि उनके मेहरारू से तनी बात करब। के है दीदी? का जन के है? हेलो। हेलो। हाँ, क्या भैया? अरे, सर्वेश की वाइफ बात कर रही क्या? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। अरे, क्या हुआ ना, उनकी कार एक्सीडेंट में डेड हो गई है, वही आधार कार्ड मिला है और मोबाइल नंबर यही ऐड था, तो हमने कहे थोड़ा सा एक बार आपको बता दें, सूचना दे दें। इनकी डेड बॉडी मिली है रोड पे, ले जाओ। कहाँ भैया? अरे, दारू पी करके रोड क्रॉस कर रहे थे। का भय है दुल्हन? मर गए रात उनकर एक्सीडेंट हुई दीदी। और किसी को दवाई फूटी गया। कई दिन में सड़ी गई, तुम्हार बियाह जिन करावा। एको दिन बीते ना। का रनिया, का कहा कहू? माई, उनका रोड पे एक्सीडेंट होई के मर गइन, कहत रहे। अरे मोरे बप्पा रे बप्पा, ये कौन संदेश देहु रनिया रे, मोरे का रे माई, का चिल्लात है रे, कैसे? अरे अम्मा, कैसन रोवत हौ? कौआ चिरई मर गइन का? अरे रानी, का तू बोलत हौ? का बा? जहाँ लड़किया के अपने के रहे, बिटिया के दम दाता मारी है। कैसे? पियक्कड़ रहा, पी के कार से लड़ गया रे मोरी माई। मरात होई गई रे, साफ साफ। अरे मोरी माई, बहुत गलत हो गई, लेकिन माई तोके हम समझावत रहे कि जिन बियाह कर, जिन बियाह कर, माई उ पियक्कड़ बा, उमर भी ज्यादा बा। हम अम्मा कहत रहे धन दौलत पर अच्छा जिनावा, लड़किया जोड़ के तोड़ नाई बे, शादी मत करा, कहाँ करोड़पति है, अब चला दूसरी जगह करा फिर। सही कहत हउ दुलहिन। अब इतनी बेर बताओ, प्रॉपर्टी काम आए कि लड़किया काम आवत? सही कहत हउ बेटवा, प्रॉपर्टी कबहू न देख के करे, जेकरे साथ जिंदगी बिताई ओके सही सलामत देखे के चाहे। हम बहुत बड़ी गलती किए लाल, अब हम का करी लाल? अब बताओ लड़की, अब तो कहूँ करबे करबू दूसरी जगह। जिंदगी बर्बाद के अपने रनिया के। चलो, चलिए, आने हो क्या? अबे वो शादी करे ले आए, तैयार होत रही। बतावा, अबे कितना हमरे बिट्टी के उमरिये रही, शादी करे ले आए त अब तैयार भई रही, नाहीं त इतना जल्दी से बियाह कर दिन, पार्टी लेत रहिन, पार्टी ले घूमत रहिन, कार और जेसीबी, बोलेरो, ट्रैक्टर देख के बौरान रहिन, बम्बई का लेट पलेट देखे रहिन।